अरे राम रे, बतावा, एस मरचा रेले है मुर्गा में, बतावा, पेट झरा सरवा 2 दिन से। अरे राम रे। अरे बवासीर न उभार दे, ऐसन मुर्गा, ऐसन मरचा रेले हैं। बहुत रिश्तेदारी मुर्गा खाए, लेकिन फिर गड़बड़ा गया। लगत साफ ना भव, देख ली भाई, जीव चली जाए हमारे मुर्गा के चक्कर में। कर तोरी माँ, जिनगी कबाहट बा, बतावा, मुर्गा है उ सरवा, नरक कइ देहे हैं नी पतोहू हमार। केसिया बिझार लेनी, पहिने ली साड़ी, लाली लगाइ लेनी, रूपवा संवारी, एको होता ते पिछवा चूक राजा जी। अरे अखिया कम भर जात का? तोके कहे है कोपर बिनै का, हुआँ मटकावत हउ का? का बाबू? का भने हउ? तोहे कहे कोपर बिनै, मटकावत पड़ी हउ हुआँ। बीनत त हई। झूठा अखिया में धूर जिन झोंका, जानू ना। पता न का। बीनत त हई, और का करी, गिर पड़ी का? बीना लियावा, कोपर दे। हाँ? कोपर खाबै। अम्मा खिवाए दे कोपर, आज 3 दिन से पानी चढ़त कोपर खात है। अरे पानी चढ़त मरचा रेल ढू मुर्गा मोसी चढ़त कोपरिया चढ़त पानी आई है। चुप रह, एक आम तोहे न देबे, एक जने मना कइ गहन, क्लिनिक कात ने को आम दू बाबू के जान लू तू। क्लिनिक गहन सारो का जाना, बरधा आदमी कभो कोपर एक स्वाद पाए है। नाही, 24 घंटा तोहे लपटियान रहबे। बाजारे काम खाई खाई सारे पगलान हैं। हाँ, पगलान है, पगला तो तू गया है। अच्छा, कितना हमसे कहत है बहस जिन करा। बाबू, हम बहस नहीं करता, हम एको आम देब ना, सीधी बात। लिया कोपर डब्बा कहत है, अच्छा, हमके तीन पाँच मत बताओ, कोपर लिया दे, जानू ना। मतलब तू अपने जिद पे अड़ गया, मन बना, हम ही आई जाते हैं। का है? अरे वो सर क्लिनिक पे गहन कही कि कोपर कोपर खाए संभागत है ना। 3 दिन से वो परेशान होता, हम परेशान होते हैं, तो का लगाओ, खाली कोपर चोक चोक बने हैं। चोक चोक बने हो सर, जाने का वो बाजारे कोपर खाए हैं, देसी कोपरे का हाल जाने यहाँ। पेटे पता ही ना अब कब बह जात बे। पेटे पता न, तोहरे सब वजह से बनत है, उनका गाड़ी मरचा खाए जौन हुनर चढ़ी तो है कि चाहे चटपटा, मसाला तेल झोंकबा, ओकर बाद ला कोपर, ला कोपर, जब से हमें कोपर गिरत बा, खाना कम, कोपर ज्यादा कइ दे है यार। ये देखते हो हम कोपर खात है, हगत है, ये कुल देखत तुम्हार कोपर लइका फालतू मत बोला। हम न देबे कौ आम, सीधी बात। ओ मना करे हैं कि बाबू कौ आम दू जिन, इतना पैसा लागत, तोरा बुद्धि उद्धि बात नहीं, बुढ़ाई नहीं है, दिमाग खराब हो गया बाबा। कहत है अब। कहत है ना, अब हम कहत है, ये काम न दे। हाथ छोड़ दे पतोहिया, कबो हाथ ना छोड़े है, कह दिया। लाज तो लागत ना, पता ऊपर हाथ छोड़बा। तो अरे लाज लगत हम माई बन देखे। लजाए हम जात है, तू आई है। अरे कम से कम मुँहा ढाक ले तू, हमार महतारी बन के हउ का एकदम? का मुँह ढाक ले, हैं? मुँह ढाक ले, ऐसन ऐसन समझे है का जन मुँह ढाक के चली? काली कलूटी है, जब मुँह ढाक के छुपा के चलब? अरे हम ही देखे है, ओ सार नाइगर हन देखे काली कलूटी है, जानू ना। तोहे पता नाहीं बा का? हाँ। और सबके भी पता बा, हम के मेहरारू, डॉक्टर के मेहरारू है, डॉक्टर का। हम डॉक्टर मेहरारू, ओ सार बड़का क्लिनिक संभाले हो, कितना बड़ा डॉक्टर हन, हम ना जानते यार। ओ संभाले हैं, गुचुला ता बैठ के। नहीं, और हमें पैदा करे हैं। पैदा करे हैं। तू हमें जन्म दे हो कि? जन्म दे हो। बुढ़ाई दइया होइ गया, एकदम उम्र ढला जात, बुद्धि ना आवत बोले की। फालतू मत बोला, बस आई होगी। आओ तो आम खिवाए देई हम। आम, आम खाली करे रही हैं। बतावा, चार चार दइया मैदान होई सरवा, दो दइया कब्बई करे, दो दइया बही, लेकिन भूख पील दरवाजा खुला बा। एने बतावा, समई आम सरवा देह हिचकिचात हिन, कैसे दरवाजवा खुली, कैसे दरवाजवा खुली? अरे राम जी, बतावा, एने समई आम दे, बतावा एने, अरे राम जी, समई आम दे में एने हालत खराब कर हम बतावा ने, सार बाजारे खवैया का जाने। बहुत गली गली कोपर बाटे। भले हग ना हो, जीव चली जा, लेकिन एक बाल्टी भर के खाबे आज हम फिर। खाब सारे शाम के मर जाब, मर जाब। भले चार दइया हग पानी चढ़े सरवा। लड़का सा डॉक्टर हवई करा, भले चाप के खाब, मर जाब, मर जाब। ये डॉक्टर के बाबू बाल्टिया मा आम लइके कहाँ जात हन? और कहत हन चाप खा, मर जा त मर जा, होए कुछ भी, हमका का। डॉक्टराइन, हे डॉक्टराइन। के है हो? कहत है, का करत हऊ? का करत है? कुछ नहीं, बैठी रहे। अरे बताई ना, हमार दिना निचकान आवता है और अल्ट्रासाउंड रिपोर्ट ले आई है, डॉक्टर साहब कहाँ हैं, आज के दिखाई देत। तू डॉक्टर साहब के पास तो वो अल्ट्रासाउंड दिखावे आई हो? हाँ, हमार डिलीवरी निचकान जात ना, वही आए दिखावे। तोहे का वो डिलीवरी देखे वाला लागत हन का? त और का हुआ? हाँ, वो क्लिनिक छोटा मोटा खोले नी, ना देखते जना मेहरारू तोहर होई ही हो। होई, तो रोज के रिपोर्ट के दिखाई देत त का भा बताई न दे। कौनो और डॉक्टर के पास जा, हमार मनसेधू न दिखी। वो छोटा मोटा दवाई देते हैं बुखारे उल्टी के। हे देखा, आ गया है। रिपोर्ट दिखाई माई तू कैसे डॉक्टर ये करे दे तू तब? डॉक्टर ये करे तोहरी ने मेहरारू ना फाट पड़ते, उहाँ ना देखावे, ये सब ना काम करते हैं। आरएच के रिपोर्ट दिखाई, बताओ तन कि हाँ, डेट कहिया के बा, कहिया के ना, समझे तोहे हम बोल दे ना कि ये कुल ना देखते हैं, तो ना देखते हैं, एक चीज दिन दुना रहा। कहाँ है तू, ये बतावा, हमका चौचिया जिन ज्यादा, समझे वो अपने क्लिनिक में है, वो घरे नहीं है। ए, देख, बाप रे बाप, इतना ताव भरी बा है, तो से बढ़िया डॉक्टर ही है, नहीं है। तब गुजर गुजर पहुंची रहा तू, जाओ जिन उनके क्लिनिक, बताए तही हम। बोलू जिन तू ज्यादा ना, तो बजे थन का शिकायत करने तार में जा। का कहता है? जा, जा, तुहा जोन करे के बा, खोपड़ी जिन खराब करा, वैसे सबेरे से मूड खराब बा। का भवा, सबेरे से मूड खराब बा? कुछ ना भवा, तोहे काहे के बताई का भवा? आज बताई दे, हम आज के दे सुन ले का भवा। जाना तू हमरे घरे का हो, तोहे हम बताऊ हम। माई नहीं के। एक ते आए हैं, नहीं है, जाना होता कि हमार भतार डिलीवरी करवावत, हम भन्ने से लेके चली आऊ है। हाँ, देखा, ज्यादा टपर टपर जिन कर, कथे रिपोर्ट देखा यार, सुनात नाई बा, बहुत टपर टपर जा, अच्छा, हटा, जब बोल दे ना आई हैं, तो जब भाग गई हैं। हाँ, ना आई हैं, चल जाबे, कब का तार मुँह देखे आई का, आए हम डॉक्टर के लगे। हाँ, जा। माई नहीं के। हकर हकर करे हैं। बिना मतलब खोपड़ी खाए। जना हमार मनसेधू इनका डिलीवरी होए वाला लगा। हे डॉक्टराइन, कहत रहे ना। तो फिर आ गयो? दिल पहले सुना, हमार डिलीवरी हो, निचकान बच के दुई ठी आम दई दे, तुन खाई ले, खाई ले। चुप रहे यार, तू खोपड़ी जिन खराब, जना हमरी है, आम लगाओ, लगाओ, जो मैं तू वो आम दई दे हमें। आए ना, इठे थाइन, देखे तार बाबू एक बाल्टी आम भर के लई जात रहन, दुई आम देन थाई भारी भई का? का कहू? तार बाबू डॉक्टर के। आम लग गया ना? और का, दुई बाल्टी लग गया ना? तोरे आम में आग ना लागे जाए, दुई ठी आम मांगे तो देवात ना, तोसी आई हो। ई का बोल के चली गई? बाबू आम बाल्टी। ई बुढ़वा सही बतावत है, हमार एकदम जिंदगी एकदम नरक कइ दे। अब हमरे आदमियों का इन्हें 50 दइया बोल दे, फिर लागत कहूँ लेके आम गोल बान। इन्हें हम बताई थी, देखी कहाँ है ने, नहीं कहाँ बान। बाबू, ए बाबू, अमवा तो कुल पर, अरे मोरी माई, छे के बाल्टी के पूरा आम लग गया, बहन है। बाबू हो, का जाने कौन कहाँ अब तो उधर में लेके चला गए ने। सही में इसे जीव भी वाले हैं ना कि पूछन, बाबू हो, कहाँ गई बुढ़वा? कह दे भैया अपन बाप तू तो वहीं संवारो, तोहर बाप हमरे बस के बटबन की। 50 दइया बोल दे, आम जिन खा, आम जिन खा, तो पूरी बाल्टी लेके गायब होइ गए ने। बाबू, तो संडसिया को ये सब आ जावत बा, ये संडसिया में का करते हैं? अरे का हो? अरे यार, वो तू सब ढाला में एकदम पल्ला के लिए हो। बतावा एकदम। का हो बुढ़ऊ? जब तोहे हम मना कइ दिहे, तोहे हम छोड़, छोड़ा, छोड़ा। अच्छा। 50 दिन जब बोल रहे आम ना खाओ, तो तू चला, तोहरे इतना सनन लैटरिन लगे ले चला आए आम हुआ। अरे हमसे कहा तीन पाँच मत बतियावा करा, खा देवा करा, चुमार जानू ना। आ दो खा भी नहीं, ये जगह मिले रहा है। मांगे तो दिहू है। काहे देई? काहे देई? ये पैसवा केकर लागत? हमरे सबको लागत है, तू तो खा के बिड़ाई ले बेला पसे। अरे पैसवा जहाँ लगा हो, देसियवा या में कौन पैसा बगैचा नहीं। बाप लगाए रहन, तू आई हो यहाँ। 24 घंटा, अरे पेट पिरात दुल्हनिया, बेटउआ पेट पिरात बा, तो केकरे अटकत, हमरे सबके अटकत ना, तोरे अटके। अरे हाँ, हमार संती तो वहीं जाता ही है। हमार संती तोरे जाता हूँ। तो वहीं हमार संती देखत है, जाता ही है वो। छोड़ देब, छोड़ देब, खटिया पे सरी जाबे, छुआ बने बतात ही हम। ना इतना आती जिन करा संग हमरे। ऐसा तो हऊ, तोहार लड़कवा न छुए सा, जौन एक घंचान पैदा भा है ना, वो छुए तो है। जैसे तू नौटंकी करता, अगर करम ना तो हमें से क्यों न छोड़े, नौटंकी ये कम किया कर, बुराई देंगे। नौटंकी करता ही है। हाँ। खाए में बतावा, गाड़ी पे लाठी डाल दे हऊ, खाए में लाठी डाल दे। आ खाए के तो एक दूर खाए, बाल्टी बाल्टी लेके जुटा रहा था, पता न कौने हाथी में जात तोरे। खाए हऊ ना देसी कोपर, भाई पकई आम खाए हऊ दवाई वाला। मर जा बाई से खाए। मार दे बुढ़ऊ, हम जान लिया, हाथ छूट जा तोरे ऊपर। फालतू ना इज्जत करा करे। इज्जत का। हाँ, आम जिन छुआ, बस बात खत्म। आम न खाए देबे एक्कौ। और लम्बे खड़ा हुआ, लम्बे खड़ा हुआ। हाँ, ठीक बा। हमरे बनाई है, वो अंदाज से अंदाज तू लम्बे खड़ा हुई। उठबू तब त जात रहू 2 साल पहिले। जात रहू, हाँ, कुशवारे। कुशवारे? हाँ। बेटउआ कमात बा, देत बा, तब बनवाए देत है। वही सार कमाता है, सार की क्लिनिक चलता, 5 रुपये पउबे करत हन दिन भरे में। आ जाऊ, जा तू मार के। ए, कौन कहत है बुढ़ऊ जिन छुए आम, हम बताते बात साफ तो है। खाई ले, आवर बड़ उनके सार आवे तो बताई हम, खाई। हाँ, जा। तोहरे सबको मना करब हम। हाँ, का कह देबा तू मनई के? आते फान दे, खटिया परबा न छुअब न, सरत रहबा खटिया भागत रहा। 50 दाएं बोल दे, देखा लिमिट में खावा करे, लिमिट में जुट जाई बल्टी डेकची लेके, तो जैसे होता कि राक्षस समान बे अंदर। पता इनकी लाज नाहीं लगा यहाँ। बताई, ई आम केहू खाए ले आए बा, केहू दे ले आए बा? दलिद्रता छाए, जैसे होत कबहू आँखिन न देखे हैं, जैसे बुढ़ा तन बुद्धि खराब होइ गई बा। रिस लगवावत हूँ। आवे ना हो, कम बताऊँ ना, कहते भैया तोहार बाबू तो हमरे सबके बस में नाई है, ऐसन करा ना, काउ कहिए बुढ़ाई गया है, नहीं तो नहीं हम ऐसन बनाए कि केहू याद रखते हैं। दिमाग खराब कइ धइ दे हन। खाली दिन भर कुकुरवन की ना इनके सबके पीछे लगा रहा। बताओ, लाज इनके सबके लागत है? एक बल्टी बुढ़ौत बुढ़ौत नहीं, बुढ़ाई नहीं ना, सठियाई ऐसे गवा बा। कितना समझावा बा, ऐसे लागत लड़के ही बुद्धि आई गई बा। वैसे बोले लगी, देखा बाऊ बन जइहीं। अरे खाए के रहते का दूर घरे खाए ले होता का बाथरूम में लेके चला गा रहा। अरे माई रे। भौजी हो। अब का बा तोहरे? वो झब्बा ही मत करा, का बा? का भवा बतौबा? कहा, दस्ते के दवाई का? अब तू का खाए लिए तोहरे दस्त होई लगा? अरे भौजी, चार पाँच दाई हगत हगत परेशान होइ गए। भैया कहाँ हैं? अबे तो क्लिनिक गा हैं। खाना खाए नहीं आए? अबे नहीं, अबे आवे वाला हैं। दवाई धरे हो, बहुत तेज पेट पिरात है। अत खाए का लिया है? खाए का, हाँ, जौन सामनो रखे हो, देखा बढ़िया पका होते का। चुप रहता। अबे पेट पकड़े हैं, तब तक चट पका हो दे तू हमें। तोहार बाप बेटवा के ना आदत इतना खराब हो गया बा कि पूछा मत। एक जने बेचारो क्लिनिक में रात दिन कइ दे हैं ना कमाए में, तो सब खाली खाए खाए बिड़े बिड़े रहा। बबुओ हगत हैं का? नहीं, अरे वो हगत बात छोड़ा, वो तो पूरा बल्टी लेके लेटरिनिया में चला गया है। अरे, अरे राम। जो अभी वाले हाथ गया, तू दोनों जने आओ। ए भौजी, काहे गरमात हो? समय चीज है। समय चीज है, बल्टी भर ले पेटवा में, दोनों जने अपने बापों को देते हो। तो दवाई देबू कि 420 बतियाबू? पेट पिरात इहे देखत हो। पेट पिरात, जा उन डब्बा में रखे ले, खाई लिया। कवन गोलिया है? एक बाना मटियाही कलर का। मटियाही कलर। अरे, ये कहा हगा बंद करे वाली और देखू, दूसर दवाई मत खिया दी। देखा हूँ जुलाब को गोलियों जिन उड़ ली है। अरे, बाबू ना इनका? बाबू, अबे तो हर बाबू से अब एक बाल्टी आम छीन के लेके आवत है। एक बात हमें बतावा तू। हाँ। ज्यादा पिराता? बहुत तेज। बैठे हैं ये। बैठावा जिन, नाहीं ते साफ के करे, ई बतावा। अरे राम रे, मतलब बाप बेटवा दोनों जने एक धारा होइ गया है ना? उन्हें मना करे, वो न मानी, तोहे मना करे, तू न मनबा। हम सब कितना परेशान हो। अरे मोरे राम। जाता लेटरिन में हक के होता। लेटरिन तो जाते, कैसन बाबू धोतिया पछारत है हवा। अरे राम रे, लागत कांड कइ देहन का हो? अरे। भौजी, हाँ, कुल्ला के का आवत ही, बतावत ही। जा तो हो जल्दी से। मार एकदम छुछुआ लेदर मचाई दे है यार। तब कन्हौरा का जनी कहाँ का। बतावा, ए सरवा हगत है, बतावा कब कब लेटरिन चुइ जात, धोती पटन चलता। नरक बा जिंदगी बुढ़ाई के। सब तेरी माई बहुत गन्हाट बाटे। बाबू ना जल्दी। के हौ, के हौ? अरे मैदान। अरे सार मैदान करबा धोई ने हम। हे बाबू। हैं? अब हाँ, हमरो साफ करे के पड़े तो हैं। अरे सार, यहाँ हग दे चड्ढी पर तो है। धोती, धोती पे। धोती पुहे चड्ढी भगत तबे धोती पाए जाने ना। हगत है तब का मुँह चापे पड़ा है भौजी कहत ही। अरे तो हाँ भौजी तू ले चल, ले जल्दी करे। हे बाबू, हगे खोई ही हग लिए भौजी साफ कइ देही, जा। अरे ले जाता। अरे सार, तो हाँ भौजी साफ कइ देही, भौजी आपन साफ कइ लेती, हमार साफ करही भौजी तोहार। आई हो। पेट ना ढिराए।